अरे कहाँ गऊ? ए मुनमुनवा के माई, अरे कहाँ चली गऊ? अरे चलबू ना हुआ, अपने मायके कहत रहू चलक ताई। आई गे, चला। अरे, ई का पहने है रे? हैं? जींस टी शर्ट पहने है? अरे, चलती हम मायके, तनी सज धज लेतू, साड़ी पहन लेतू। संस्कार भूल गए है अपने, भारत के जो है संस्कृति भुला जाती है, विदेशी अपना जाती है, अपना लेती है सब। का वा करती है? चल पहन गया जल्दी से। ऐसा है, तू चाहे चला चाहे नहीं, हम अकेले चली जाबे, ठीक है? अगर तुम्हें शर्म लागत होए तो तू यहीं बैठा रहा, यहीं हमरे पैंट और कपड़ा भी कमेंट करा बैठ के, और कोनो नहीं, कुछ नहीं कर सकते। तू ये लुंगी धोती पहने यहीं बैठा रहा, अब हम जात ही, तू चाहे आया चाहे नहीं। ऐसा है, तुका जहाँ जाक हो जा, अब हम कसम खात ही तोहरे हुआँ जाब ना हम, जान ला। और हमरे ससुर के बता दू कि जब तक तू ई कपड़ा चेंज कर जाबू ना, हम पुरनिया ख्याल के ही, एका बदल के अबू ना, का साड़ी पहन के ना आऊ तो ठीक हो, नहीं तुका घरे में घुसा देब ना हम। घरे में घुसा दिए तो हम आछी, तोहरी इतनी दम नहीं बा हमका में घुसा दे न दिया। हमारो अधिकार बाटे, बियाह कई के लावा, ठीक है? जात ही लौट के अउबे, अउबे का, अउबे लइके अउबे। आई जौन लुंगी बनियान पहने घूमत हा, एका सब उतार देहत घरे आया हमरे। नए फैशन के जमाना चला, हमरे साथे रहा गा तो, नाही तक कोर्ट तक चला, वहीं समझौता कइके आवा। कोर्ट नहीं तो पोर्ट, जौन कोर्ट है हम ही तोहार कोर्ट, जौन हम कहा ओका तू मनबू, ठीक है? बियाह में साथ फेरा ले हा, कसम खाए हा, वही हिसाब चलबू कि कोर्ट के हिसाब चलबू? अब बात आगे बहुत बढ़ के बाटे, अब हमका जाए दिया आगे तू, आओ, आया, ले आया, जौन तोहार हो देखब कोर्ट कचहरी हम सब।